यात्री कृपया ध्यान दें, गाड़ी क्रमांक 128008 सुपरफास्ट समता एक्सप्रेस थोड़ी ही देर में प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है। पुढील स्टेशन कुर्ला। कृपया चालू। अगला स्टेशन कुर्ला। कृपया चलती गाड़ी के बाहर ना जाएं। गाड़ी में चढ़ते, उतरते व यात्रा करते समय ए कुली, ए, ए कुली, सामान ले चले के बा। अरे चोर, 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 चोर! ए दादा, लागत है तू अपने पतोह से झगड़ा करके आई बा का? तोहे चिन्हात ना है कुली यही का वही चोर ही? चला, तोहार सामान हम गाड़ी में बैठा देत ही। चला जा, बुक कर देता, तो दुई चक्का छोड़ी था। का करी बाबू, 4 घंटा से हम सफर में हम आवत ही, अखिया उखिया एकदम भचभचाई गई है। हम का बोल जात ही गुस्सा में, हम कुछ हमरे समझ में आवत होत नाई बे। हम का करी? चला अच्छा, कहाँ जाबा? चला, चला, एक गाड़ी बुक कइ दे, हमका धर्मपुर जाए के बाटे। गाड़ी का बुक कइ, तो वहीं दुई चक्का छोड़ देई थे। चला। धर्मपुर तक। ए बाबू, धर्मपुर जाए के हो। चला, चल, रख दे बाबू, चला, चल। चला, रख दे, बैठ जा। बैठा। बाबूजी, हम जौन तोहार बैगी लाए, हमरे मेहनताना के 100 रुपया लागे, दे दे, महू जाई। 100 रुपये? हाँ। 100 रुपये लेबे? 100 रुपया हमरे पास नाई बे। सीधे जान के तू उल्लू बनावत हा का हमका? हना 20 रुपये और चला। हना ले। ई 100 रुपये से एक 10 रुपया हम कम ना लेबे। 20 रुपया हमें काम ना आए। उतना दूर हम मेहनत के बताता, 20 रुपये तो हना ला पूरी गड्डिये दे दे, लेके जा। देखा, हमरे पास इतना पैसे वैसे बा नाई, जाने, 20 रुपये नाई लेते हैं, है ना, ना, 40 ठो होइ गई। अब ऐसी एक पैसा देब ना ज्यादा, चाहे तू लियाई चला, चाहे दिन लियाई चला। रुपये से 1 रुपये कम ना लेब। तो स्टेशन में जब चले लागे, जब लेके आया है, तब तोका बताई दे लायक रहा, जितना तोहार वजन झोला होए, बैग होए, उतना हम गिन के पैसे लेबे तोसे। हम 100 रुपये से 1 रुपये कम ना लेब, हम कुछ नहीं है, मैं 100 रुपये दे। ले तो ले ले, और नाही तो हमरे एक घंटे से ना लेबे, हम उसे एक पैसे ज्यादा देब ना। पैसे ना लेबे, ना लेबे पैसे, दिन ले हम तोका हम अपने घंटों से पैसवा ना दे पाई। भैया देखा हमारे सामान लेके भाग जात बाटे। अरे भैया हो देखा हमारे सामान लेके भागा जाता है। अरे पकड़ा यार, तो पकड़ा, पकड़ा। अरे सरवन का अच्छा चूतिया हमका बनाई देहेन। जा भैया देखा त। बाबूजी, हमरे होते हुए तोहार सामान के लई ना जैसे हम लेके आऊ। ये पकड़ा यार, पकड़ा। ए बाबू, 100 रुपये दा। हाँ ना, ला पूरा पैसा ले ले, ले ले भैया, जा, जा, ना, ना लेके भाग जाइए भाई, तो भाई हेरता ही रह जाते, जाते, जाते। जा। अरे, हमार साइकिलिया लेके भागत बाटे। चिंता ना करा, उ हमार गड़िया वाला लेके भाग हमार बैगवा, उहे साइकिलिया लेके गए हन पकड़े बरे, और तोहार लेके आवत हन। चिंता रह तो घबरा दिन। Oh, no, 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 no. अरे, तोहार गाड़ी नहीं। हाँ। अरे, उहे लेके जा, चूतिया बने के का लागत है। का तो साइकिलिया लेके? अरे, हमार बाइकिया लेके, कुल लेके। हम अच्छा चूतिया बनत, प्रतापगढ़िया चूतिया बनाई देहे। ऐसे ऐसे लोग फंदेबाज हैं, जवन 1 मिनट में आँखी से काजर काढ़ लेत हैं। आज पार्टी हो, पूरा खुल के, बहुत बढ़िया लूटे। देखते ही।